ए, बोले ना, बोले ना कौनो मलेरिया पूरी बात सुने दे, का कहत है चिरकहवा, कहाँ लगाए है फोन? हाँ जीजी, वह सुने के मारे तो करिया टेढ़ कइके खड़ी है। चलो तू हर मुँह करो, सुना जाए। हेलो, हेलो, हाँ मुइली। हाँ बोलो का? मुइली, हमरे बियाहे का चूल्ह पराई लागो वहाँ। यहू तो पराई लाग, जौन जौन वह होई तौन तौन यहू होई, तो का रोज फोन कइके बतावे लागत हो? सुने रे ललकी दखिनहिया, अरे पल पल का खबर दिया था अपने मेहरारू के लिए बियाहे का। हाँ जीजी, जीजी, अरे जीजी, वहरिया मुँह करो, तरसा रहा बेचारा। का करी मुइली, तुहा बतावे लागित है कि जरा जतने कुल कमवा घरा में नवा नवा हुआ था हमरे बियाहवा का, उतने हमें खुशी हुआ था। ये मुइली जानत ही, जौन हमार तार कोठरिया नाई रही, वो हमार पियर रंग का पेंट लगवावे जात रही, बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी। हम कहेन उ कुल अयोध्या धाम घट पियर पियर जैसे कुल मनइया पहिन के घूमत हो, कुल नाई करे खाए। तब मुइली जानत है, उ दूसरे रंग में रंगवाई थे रे। कोठरिया? जौने कोठरिया में हमरे लोग रहब, ओका पियर रंग का रंगवावे जात रही सब जनी? हाँ मुइली, जात रही ओका पियर रंग का रंगवावे। हम कहनी पियर उअर रंग नाई चले पाई। ओ देख लिया, अपने मेहरारू से हमरे लोग के बुराई करत है। अब एको रोज का आए ना गए एकर मेहरारू। हाँ जीजी, आज से बुराई। हमार जीजी, हमरे हंसी लागत है सुन सुन। और सुनो जीजी। अब जानत है मुइली। हेलो, हेलो, कटि गे का मुइली? नहीं, कहाँ कटत है? तू तो औराव नेटकौरी में है, तब कैसे कटी हो? अरे हमार मुइली ढेर कुल चिकनी माटी बियावा, अरे चुलिया पर करती बियाहवा का। बताओ मुइली, अब कै दिन तुहे रह गए हैं आवे मा? अब कहाँ कै दिन है? अरे हमार मुइली, एक एक दिन तो गिनत है हम। या मुइली, तू कहत रही कि हमार बप्पा शादी का कारड नाई छपाए हैं, हरदी बटावत हैं गौवा भर मा। तो ऐसा ना हुआ तोरे गौवा का सारे कुल हरदिया पीस के खाए ले तो दिने भुलाई जा कहिया बियाहवा है तार। हत तेरी के, हरदिया का गठिया देवे के बाद में बताऊ परत है कै तारीख का बियाहवा है। नाई ऐसे के भुलाई जाई तू तो औराव। अरे मुइली, चल हम धरी था ना, ऐसा पल पल का खबर तुहे ना बताई तो के का बताई, तनी भर बताई देत हई तो जियरा खुश हो जाता हमरो। ओ हे मुइली, अपने वीडियो देखा वाले ना हमरे तोरे बियाहे से बहुत खुश हैं हमारे मुइली, सब जने कंग्रेचुलेशन कहा था कल ऐसे। तब काहे नहीं खुश रही, इतने दिन तक अगोरत रहे, उन्हू लोग सोचत रहे कि हमार तार बियाह हुए ना। हाँ मुइली सही। ये मुइली, और कमेंट आ रहा कि हम लोगों को शादी का कार्ड नहीं दोगे चिरकाहे, तो का कहते मुइली, और छपाई ली? ओ देखो, तू सबका बराते लइका अइबो तो हमरे बप्पा का खनवा मिठाइये घटी जाई। अरे हमार मुइली, सब जने के सिखाई देबे, खाली पानी पी के सूती जायो। ये ललकी दखिनहिया, अपने वीडियो देखा वाले भी कहीं ना कमेंट हमरिया कि बियाहे में चिरकाहे अइबे, कार्ड काहे नहीं दियो। होते कहा था पानी पिया के सुताई देब खाली। हाँ मने बताओ, पानी पिया के सुताई दी। ए जीजी सुनो सुनो और। हेलो, हेलो, मुइली, कटि गे का फोनवा मुइली? तू तो औरो कचवाए हो। तब के का कचवाई, बियाह तुसे होत तो तुसे ना बतुआई, और कचवाई तो कैसे बतुआई? अब इनका कह दियो कि अपने वीडियो देखा वाले भी कहा था कि चिरकाहे, काहे नाई कार्ड दियो, और हम भी आएंगे बारात, तो बताओ आन्ही पानी आ जाई तो कहाँ लुकोइबे सब जने? अरे हमार मुइली, एक रोज भीजी जइहे तो का भा सब जने। सुने ललकी दखिनहिया, आ जीजी के बहिर नाई है, करो हर मुँह। अच्छा ठीक है, तू रखो तनी तो, तू और एक एक बात कह के टेंशन मा डार देत हो। अच्छा ठीक है मुइली, रखी था ना, चुल्हिया पर जाते जाए कहूँ से खड़ा होइके झांकी। करिए ललकी दखिनहिया, हमरे लोग चुल्हिया डारत ही खड़ा होइके झांकी रिया। अरे हमारे जीजी, मारे खुशी के झांकी बेचारा। अरे जीजी, कहो ना दादा, भाग चली ना, ये हमरे लोग का देख ली, जाता फोन डारा है। हाँ, चल रे, चल। एक तो एक डेर मारिया डारत है, आ जैसे मेहरारू का चली कुल। कहती केहू ना बोलाओ बियाहे मा, ना पानी बरसी तो कहाँ लुकुआइबे? और मिठाइये घट जाए, हमार बप्पा कहाँ से खवइया? रहे जो जितना ये चलाए पावे उतना चलाए ले हैं जनम मा। अगले जनम मा जब बियाह होई तब बोलाइब अपने वीडियो देखा वालन का। हे कोइली पतोहिया, पाँच पाँच दाई सेनुरे से टीक दियो चूल्ही। अब कोइली देवी, 251 रुपया तुहू दियो हम्मे, सब दाई भाई तू बाकी हियो, उहे आगे चूल्ही धरे देखो नोट है, तुहू धरो। दतुला बुआ हो, हमार उधार है बाऊ, हम ना दे पाइब सबके यस। हई बुढ़िया तो इतना खुशी 500-500 का नोट दे दिए ही। अरे 200-200 का हमरे लोग दियन, 500-500 का बुढ़िया। और तोहरे देवर का बियाह है, 500 तुहू दे डारो दतुला बहिनी का। 200 बाऊ हमहू दे पाइबो, हाँ, नहीं तो जब मरद हमार दिल्ली बम्बई जाए कमाए, तो उधार कइ दिया थई, कमाए लगिहैं, जैसे पहिला पगार पइहैं तो 500 का नोट दइ दिया दतुला बुआ तुहैं। हाय रे दादा, तोहरे देवरे के बियाह है और करेजा नाई है तोहरे। तो लइ लियो करेजवे निकाल के देख लियो है कि नाई। ए अच्छा, जब कहि दिया बा बाद में दिया भाई, तो दतुला बहिनी बदिया में लइ लियो दादा, गावे बजावे दियो, चार गाना होई गा, एक ठो और गावे खाए। हाँ, लेब देब तो लाग रही। तब और का बड़की माई, जब कहि दिहन, जबान दइ दिहन कि पहिला पगार मरद अगर दिल्ली बम्बई कमाने और भेजे, तो दतुला बुआ 500 रुपया दइ दिया। गाओ रे गाओ, कौनो एक ठो और गाओ, पाँच ठो पुरिया जो, ओकरे बाद लड्डू बाँट जाए। ए, सबके ऊपर गाय दे, बुढ़िया बची गई। अब की बुढ़ियन के ऊपर एक ठो गाय दी, पाँच ठो पुरियाई जाए। नहीं बड़की माई? हाँ, पाँच ठो तो पुरियाइन जाए तब। हे अंगने में, हे अंगने में चुल्हिया छोड़ाए रखूंगी अंगने में। हे उस अंगने में कुला बुढ़ियन कै आना, उस अंगने में कुला बुढ़ियन कै आना। अरे फिसला पहिया गिरे धमाधम नीचे, बुढ़िए ऊपर हम रोवै, बुढ़िए हँसी हम अंगने में। हे अंगने में चुल्हिया छोड़ाए रखूंगी अंगने में। बताओ ले हाल, बुढ़ियन का बहुत गिराई का ऊपर पटक के वो तू हँसैलू, बुढ़िया रोवैली। एकर ई गनवा सही एकरे मुँह से बड़ा नीक लागत है। अरे तो हँसाई तो कहाँ चक्का छोड़ के गावे पाई था यार, देवरे बियाह है, नीक नीक गइबे की। हे भौजी लोग, अब चलो सामान उठाओ और गगरी लइके सगुनी आवत लइ चलो देवतन बाबा के थाने धराओ। आहो सही कहा थी छोटकी बहिनी, देर ना करे दादा, बड़ा काम है घर में। चले रे दखिनहिया, उठ लड्डू बाँट। और सुन रे दखिनहिया, पहिले जौन ओसारा मा गाँव का मेहरारू बीजे बोलौआ करे आही, पहिले वनके लोग का लड्डू दइया। हाँ हाँ, पहिले वनही लोग का दियब दादा।